गुजारा नाई है यह धरती पा। कुछ दिन के लिए कल्लू सुधर काव गए, सभे बिगड़ा जात हैं। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है फुलगेना के चलते। अरे जाही का कहिउ रहा तो कहूँ दिल्ली, बम्बई, लुधियाना और बनारस जाए का कहतिउ, कलुआ भाड़ में जा, यका कहे का कवन जरूरत रहा? हो लोगवा के बतिया कई दिहलु तू सही, देबू धोखा तू हमें कबो सोचल ना रही। पहिले पहिले के लोग प्यार देखत रहे, लेकिन आज के लोग पैसा। लेकिन तोहरे तो हमें लागत है देखाते नाई है ये फुलगेना। तोहरे वजह से आज फिर बेइज्जती होई गए हमार। ई ना सोचो कि कलुआ में कौनो कमी है, शादी तो कैली हम 10-20 ठू, लेकिन का करे, कौनो पसंद ही नाई करती। अरे यार, ऊ बात नाई है, दुनिया काव कही, प्यार केहू और से करत है और शादी केहू और से। तू मारत हो, पूरा खेलवे खराब कई दियत हो हमार बड़के बप्पा। हम खराब करित है कि तैं? मने वस तैं कहत है कि हम फुलगेना से प्यार करित है, शादी वही से करबै। अरे तो यार, जब ओकरे घरा वाले नाई मनते तब का करी? कुछ तो खेला खेलही का परी। अब एक रिश्ता आए रहा, तैं तमाम होते तो वनहू सब हड़बड़ाते, तो कवन पता काम बन जाते। कवन पता सोचतिन कि लागत है कलुआ केहू औरे से सदिया कई लेई का, तो अपने कहतिन कल्लू हम शादी करेंगे तुमसे। लेकिन का करा जाए, प्लाने फेल होई गए। हाँ तब का, उहो तोहरे चलते। अरे हमरे चलते का हो यार? अरे वन्हन जब आए रहे हम्मैं देखे तो सब कुछ वन्हन का ठीक ठाक लाग रहा। केहू पसंद नाई किहिस रहा, लेकिन यन्हन कुल कई लिहिन रहा। लेकिन तू ही मारे खेला खराब कई दिहौ। काव हम खेला खराब कई दिहन? तू जैसे जैसे कहेउ रहा वैसे वैसे बतायन रहा। अरे यार, लेकिन ई का करे कहै गयो कि पीता खाता खानदान के है लड़िका, तो अपने तो कहेउ रहा कि ऐसे बताई दिहौ। अरे यार, हम कहन रहा कि कहि दिहौ खाता पीता खानदान के है लड़िका, तो इहे तो हमहू कहन रहा। अरे यार, लेकिन तू कहेउ रहा कि पीता खाता खानदान के है लड़िका। कल्लू, तू कंफ्यूज होई गए हो, तोहरे दिमाग के बत्ती धीरे धीरे गुल हुअन जात है। अरे यार बड़के बप्पा, हमरे दिमाग के बत्ती नाई धीरे धीरे गुल हुअत है, तोहरे दिमाग के बत्ती धीरे धीरे गुल हुअत है। आखिर उहे बतिया तो कहन रहा जवन कहत है तैं। अरे यार सुनो ध्यान से, हम कहन रहा कहि दिहो खाता पीता खानदान से है, और तू कहि दिहो कि पीता खाता खानदान से है। अरे तो का भय, बतिया यक्कै तो है। अरे यार, पीता खाता के मतलब शराबी होई गए बड़के बप्पा। तू तो जनते हो, केहू भी अपने बिटिया के हाथ भिखारी के हाथे में भले दई दिए, लेकिन शराबी के हाथे में नाई दी। यार, थोड़े से शब्द आगे और पीछे काव केहन, पूरा मतलबवे बदल गए। मतलबवे काव, हमार जिंदगी बदल जात है। अगर वनसे रिश्ता तय होई जात है, तब फुलगेना डराती कि कहूँ ऐसन तो नाई कि सदिया केहू औरे से कैली ई। तो अगर वह हम्मे खाली परेशान करत होती, तो अपने कहती कि कल्लू, शादी कैंसिल कर दो तुम, मैं तुम्हारी जीवन साथी बनने के लिए तैयार हूँ। बियाहे बिना लड़का दुबरान जात है। का बताई, हम तो बहुत कुछ सोचे रहेन। जाए दे भैया, आपन सोचा कुछ नाई हुअत है। हम तो इहो कुल पूछ लिहे रहेन मम्मी से कि मम्मी हो, जयमाल स्टेजवा पे दुल्हनिया दहिने बैठा थी कि बाएं? इहो कुल पूछ लिहे रहे तैं अपने मम्मी से। हाँ बड़के बप्पा, तब काव कहिन तुअरे मम्मी? अरे वनके बोलिया तो जनते हो, जवन मेर बोली पसर भर खून घट गए हमार। ऐसन काव कहिन बे? वह कहिन कि चाहे दहिने बैठावो चाहे बाएं, सदिया के बदिया में तो ऊ खोपड़िए पे बैठी। तो सही तो कहिन रहा बे। बड़के बप्पा, जरन न देवावो। एक तो वैसे भुकभुकी चढ़ी है, ऊपर से तुम और चढ़ा रहे हो। सही बात, ऐसे कांटा यस चुभत है ए भैया। बताओ, मारे टेंशन के आधा खोपड़िया पिरात है हमार। अब जतना है वतना तो पिराई। ना जहर बोलते बड़के बप्पा तो नीक रहा। अरे तोहरे भले के लिए कहित है भैया, जेतना दिमाग तू यहाँ कुल मा लगावत हो, अगर पढ़ाई मा लगाए होतेउ ना तो अब तक सफल होइ गए होतेउ। तोहरे भले के लिए कहा जात है ए भैया। मन भर बेइज्जती करे के बाद, लात जूता खवावे के बाद कहत हो कि तोहरे भले के लिए कहा जात है। गांव जवार मा कौनो कांड होइ जाए, सबसे पहिले हमरे लगे फोन आई घर से। अरे तो अच्छी बात है ना, तोहार फिक्र है घर वालन का कि मने सही सलामत ठीक ठाक तो हौ ना, यही खरती तो लगावत होइहैं। नाही यार, एक्को परसेंट के भरोसा नाई है हमरे पा। वनके सब तुरंते सोचे लागत है कि यह कांड के पीछे कहूँ कलुआ के हाथ तो नाई है। अरे भैया, जौने बाग मा माली नाई होते ना, उ बाग खराब होइ जात है। जवन करत है सब तोहरे अच्छन के लिए करत है ए भैया। जाइत है हमहू, जब एक ठू लड़का नाई होई तो भगवान का मनइहैं दनइहैं, कहिहैं कौनो मेरवा दई देतेउ एक ठू, नीक बेकार, लंगड़ धूंगड़, करिया गोर, कौनो मेर दई देतेउ हे भगवान। अउ जब भगवान दई दीहैं तब उल्टा बतुआए लगिहैं, ई काव दई दिहो है हम्मै? मांगे रहन काव अउ दई दिहो काव, मने फ्री मा और काव पइबो तू? फ्री मा और काव दई दिए भगवान? लड्डू मनिहैं बेसन के अउ बटिहैं बूंदी वाला। कहिहैं लड्डू तो लड्डू हुअत है ना, उहो मीठे हुअत है, इहो मीठे। वनके कंजूसी के चक्कर में लड़के भोगत हैं। गुड़ के बाप कोल्हू तुही हो। ऐब से भरा है, नाक मा दम किहे है घर वालन के, बियाहे बिना मरा जात है।